भीम, मैं सूरज संगम यूट्यूबर, जो दारुपुर क्षेत्र से हूँ। हालांकि हमारा ही ग्राम सभा है, अपने ही गांव का हूँ। आप सबका प्यार दुलार सपोर्ट मिलता है। आज मैं हमारे डॉक्टर भीमराव अम्बेडकर की जयंती में आए और बहुत ही अच्छा लगा। बाबा के लिए हम कुछ दो लाइन बना कर लाए हैं, आप सभी के बीच में रख रहे हैं। अगर अच्छा लगे तो तालियों से स्वागत करना। कि दिल दरिया समुंदर जैसी रवानी रखते थे, कि दिल दरिया समुंदर जैसी रवानी रखते थे, आवाज में करुणा और आंखों में पानी रखते थे। कि दिल दरिया समुंदर जैसी रवानी रखते थे, आवाज में करुणा और आंखों में पानी रखते थे। हमारे बाबा साहब एक ऐसे मानव थे जो हम सब जनता के ऊपर अपनी जिंदगानी रखते थे। बोलो जय भीम। जय भीम। जय भीम। जय भीम। अरे भैया बोला, खाए ना यार, तू तो खाए में जुटा है यार, छोटू देखे थे। बोला जय भीम। जय।